कि रोज रोज स्कूलन मा खाना बनवाया एस्टिमेट से, और लड़िकन पे ध्यान ना दिहा, अपना तू आया वेल फ्रेश से। सुन लिया कि खिचड़ी गुदरी उहै खवाया, अब खिचड़ी गुदरी उहै खवाया, टिक टाक तू चलाया, बतावा काव पढ़ाया। सुन लिया यार, इतना बड़ा आरोप लगावती है। लेके आए। भाई, सच्चाई है। यहरी इनके ही कंडीशन। जी। और वहरी अगर हम प्राइवेट में जाइत है, हाँ। तो स्कूलन मा लूट मची है, अभिभावक परेशान, पढ़ाई बिजनेस होई गए। सही बात है, एकदम। तू सही कहत हा। हमरे मन के बात किहू तू। सही कहत हा। हाँ। और जो तोहरे में जाए, तो गेदहरन पे ध्यान न देबा। हाँ। अगर हम प्राइवेट में जाई थी, तो बिजनेस होई गए बाकी। तो आप बतावें, अभिभावक जाए तो कहाँ जाए? जाए। रोम रोम भाइयों। का हो भूपेंद्र? हाँ भैया। ये अपन गाय कैसे दुबरान जाती है? ये असल में भैया चारा ऐसा कम लेते हैं, कीड़ी उड़ी की दवाई देहे ही। अच्छा, अच्छा। हाँ। कहूँ चारवा के पैसा तू तो ना खा लेता है यार? ऐसे कुछ न कुछ तो भैया जो ना है। पूरा जलवा है प्रधानी का, ठीक है? हाँ, बिल्कुल भैया। और तो सुबह थोड़ा दबंगई गुंडई कम कर दियो। ये साहब कम होत नहीं अब भैया, देखो, चुनाव करीब आवता है, हैं? अगर गुंडई दबंगई वही चलत रह गए, तो जनता जौन विपक्षी लड़त बा, जी, जी। आदमी वोट ओका दे दे, ठीक है? और जौन पानी वानी भरा है, ये पे थोड़ा राबिश वाबिश डलवा दियो। तो सब एकदम हमार बदनामी करावे लगा हो बस। तो भैया उनसे भट्ठा वाले के पास फोनवा कर दिया रवि तो जाओ वहाँ से पैसा जमा। ठीक, तो हमारे नाव के आगे पैसा ना मांगे। नहीं, तो सही है। ठीक है? ठीक है प्रधान जी, राबिश पड़ जाएगी। आजा बाबा से प्रधानी चली आवती है, काम करे हम, ठीक है? वो तो सही है, हाँ, बिल्कुल। और अबकी हम हन, जी। 20 साल हमें करत होइगा, अबकी लौंडा के लड़ाऊ। अच्छा। अब हम जिला पंचायत की तैयारी करत। नहीं, बिल्कुल भैया, बिल्कुल, बिल्कुल। अरे गुरुजी, कैसे हो मुँह लटकाए बैठा? भैया, प्रधान जी, नमस्कार। नमस्कार, बैठा रहो, बैठा रहो, आप टीचर हैं, आप बैठे, हम सेवक हन। का बा गुरुजी, काहे परेशान हो? हाँ, स्कूलो बंद के बैठा हो, किधरो नहीं नक्को। का बताई भाई प्रधान जी, ये साहब प्रधान जी, अब आपके ग्राम सभा में भैया ये प्राइमरी में हम ले लिया ट्रांसफर, हमरे बस के ना नौकरी करब, कि वो अपने बच्चा के जौन है भेजिन के राजी ना है सरकार की स्कूल में, जेके घरे जाओ दुत्कार के भगाए दिए थे। तोरे गाँव में एक जनी जौन है भैया औरतिया हैं, बहुत तेजिया हैं। के हो? उनके खिया यार गेन गेदहरा बुलावे, चिरौरी करे, और भाई मैं लौकी लेके दौड़ाए ली। नहीं यार, वो ऐसा नहीं ना भैया। ए, उनके बात उत्तर मुहारा है यार, सामने जौन है, हाँ। नीमिक पेड़ है। अरे, अंतिमा भाभी की बात करता हो। अब हमें नाम सही से ना याद है भाई। मेर का महिला नहीं। अरे भैया। भाई, बहुत तेज औरत है। ना, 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 आप गलत समझता हो, बहुत पढ़ी लिखी वो हैं, एक्टिव बाटी, ठीक है? यहाँ कहन कि अपने बच्चन के एडमिशन करवा दियो। तो कौनो कारण होए, बाकी वो ऐसा नहीं ना भैया। चलो, मिली देखी का कहीं नहीं। सरकार भाई उनके घरे में लागत है तो चलो हमारे साथे, हम देखी था। चलो प्रधान जी, जब आप कहत हो, चलो। आओ चलिए। अरे, हम तुम्हारे साथे ही, कोनो डर थोड़ो बा। हाँ। चला प्रधान भाई, बहुत खतरनाक महिला है भाई। नहीं, नहीं, ऐसा ना कहो यार, हमरे गाँव के सभ्य औरत हैं, वह पढ़ी लिखी हैं। और तू ऐसे यार 4 दिन टाइम मास्टर होके हमरे गाँव में आएगो, हमरे गाँव। अरे तो बतावें, सरकारो चाहती है कि स्कूल चले, बच्चे न रही हैं तो कौन स्कूल चले, बतावें। आओ देखी उनसे बात करी, काव कहीं तो हैं, ऐसे तो कुछ कहीं ना दई हैं, तोरो कुछ कमी रही। अरे वाह, बैठी हैं भाई, उनका हमें देखते डर लागत हम। आओ, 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 तू टेंशन ना लियो। भाभी प्रणाम। भाई तोरे पीछे न हम रहबे। उसके बाद। उसके बाद। आप लोग पीछे आइए हमारे। मास्टर साहब आओ, बैठो, आप इधर बैठो। गुरुजी, आप बीच में, आप एकदम डराओ ना। आप आए थे ना मेरे घर? हाँ, वही, वही मास्टर, जौन लौकी लेके खदेरे रहे हो। ये साहब भाभी, का करी, सरकार के दबाव है, प्राइमरी के बच्चे है ये ना, है ना, तो हम तो यहाँ घरे घरे चिरौरी करे जात ही भाई, कि अपन बच्चे स्कूल में भेजो, कोनो कमी हो तो का बताओ, हम सही सुधार करी जौन है। या प्रधानो जी पूछत हैं, इन्हों दबाव है कि गाँव प्राइमरी ना बंद हो पावे। अब भैया, हमरे इतना गेदहरे गाँव सब बैठ है, अब बताओ, पढ़े नहीं गए एको दिन, हैं? काल का काव कहे मनई, प्रधान के गाँव गेदहरे अनपढ़ गंवार है। भाभी जी। आपके जौन पाँचों बच्चे हैं, बहिनो हम कहत ही। फिर पाँच के नाव लिहा। प्रधान जी, इनके साथे आवा है आप? जी, जी। हाँ, तो सोर्स में आवा है या आप आवा कैसे हैं? नहीं, हम तो यही रिक्वेस्ट करें, पढ़ावें लिखावें। हाँ। स्कूल छोड़ के बैठा रहे बंद कई के। जी। एक चक्कर में आयन भाभी, बतावत रहे आपका कि आप गुस्सा उस्सा करे। गुस्सा वाली बात ना, ना, हमरे पाँच लड़कियाँ हों, छह लड़कियाँ हों, ओसे इनसे का मतलब है? नहीं, ओसे इनसे, ओसे इनसे मतलब है नहीं। फिर पाँच के नाव लेता है। इनका थोड़ा भाई, मास्टर, हाँ? ई कौन जरूरत है आपका, काहे भैया? पाँच छह से का मतलब है? ज्यादा संख्या रहे, हाँ? करे तो फायदा बा। पाँचों के एडमिशन में कई लेके है प्रधान जी, समझाओ। होए, होए, लेकिन रीजनवा काहे ताई नहीं करावते हो, का जनबो? कौनो समस्या है भाभी, बतावें, आपके मन में कुछ हो? गलतियाँ जो सरकारी टीचर हैं, उनहू का। देखो प्रधान जी, आपो बात सुने, तरफदारी इनके ना करिए, काहे से साइड में ले जाए के, इस तो कोनो बात अरे ना, नहीं भाऊजी, हाँ? नहीं। हाँ, ई सब बात ना होए ना, तो वोट पाए रहे आपकी ना। अरे, ऐसा ना गलती, अरे, हम करता ही ऐसा गलती ना कर। तो बस ध्यान से सुना, जी। इनके सबका ई गलती है, एक तो 10 बजे आए, हाँ, ठीक? हाँ। गेदहरे कहाँ है, काव है, काव है, उसे इनसे मतलबे ना है ना। कौनो मतलब। प्रार्थना करवाए देहे, बस। मोबाइल ले लेहे, बैठ गए। हाँ। ठीक, कुछ देर मोबाइल में हाय हेलो भा, सुने जा गुरुजी, ओकरे बाद एक गीत बहुत अच्छा तोहरी ता आया है, ध्यान दे ओका, चौंके ना। कि बात कही हम लाख टका के, सरकारी टीचरों के लिए। सुने जा, पाँच लड़का है ना, तो पाँच लड़का के महतारी बोलती है, ध्यान से सुना, फिर आया है टीचर बन के। सुनावा। ध्यान द्या कि बात कही हम लाख टका के, अब बतिया दिल पे न लाया, बतावा काव पढ़ाया, बतावा काव पढ़ाया। और खिचड़ी चुराई चुराई के खवाया, कुर्सी पे बैठी अड़ियाया, बतावा का। देखा, गिरा ना, गिरा ना, बैठा, बैठा। यार सुना कि रोज रोज स्कूलन मा खाना बनवाया एस्टीमेट से, मतलब कि आज तहरी आय, खीर आय, खिचड़ी आय, गुदरी आय, जवन कुछ आय, दाल भात। यही प्रधान है तो मेनू रसनवा दिए थे, हाँ। कटौती कई के। सुना, सुना, यारी सुना, प्रधान दइ देहे बनावत के, हाँ। बनावत के। 1 लीटर तेल लिखत तो 250 ग्राम ये दिए थी। वो 250 देत है। एक जनी अम्मा 1000 परत के अपने घर से दिए थी। अगर वो 250 देहे, तो ओमा तू का करत है, 50 ग्राम डालत है और पानी डाल देबा। हाँ, आगे सुना कि रोज रोज स्कूलन मा खाना बनवाया एस्टीमेट से, और लड़िकन पे ध्यान ना दिहा, अपना तू आया वेलडन फ्रेश से। सुन लिया कि खिचड़ी गुदरी उहै खवाया, और खिचड़ी गुदरी उहै खवाया, टिक टाक तू चलाया, बतावा काव पढ़ाया। सुन लिया यार, हाँ, बड़ा आरोप लगावती है। सच्चाई है, सच्चाई है। हाँ, बोला। हाँ। गलती है या ना है? नहीं है, भौजी। और प्रधान जी, यारी सुना। हाँ, बताओ। यहरी इनके ही कंडीशन। जी। और वहरी अगर हम प्राइवेट में जाइत है, हाँ। तो स्कूलन मा लूट मची है, अभिभावक परेशान, पढ़ाई बिजनेस होई गए। एकदम सही। पढ़ा, तू सही कहत हा। हमरे मन के बात की हो तू। सही कहत हा। हाँ। और जो तोहरे में जाए, तो गेदहारन पे ध्यान न देबा। हाँ। अगर हम प्राइवेट में जाई थी, तो बिजनेस होई के बा, किसान कहाँ से लाए पैसा? पुरनकी पेंशन चाहिए। पुरनकी पेंशन चाहिए। हाँ। तो आप बतावें, अभिभावक जाए तो कहाँ जाए? जाए।